अरे यार, गांव में तो मैं आ गया हूँ, लेकिन यार, यहाँ पे कोई दिखाई नहीं दे रहा है यार। शिट! और गांव देखो कैसा बदल गया है साला, इतना धूप होता है गांव में। हम फर्जी आ गए यार, हमको मुंबई में ही ठीक था, लेकिन अब क्या करें, आ गए तो थोड़ा देखते हैं खेत वेत इधर उधर का। लेकिन यार, खेत भी सब खाली कर दिए। अरे यार, गांव के लोग क्या पागल हो गए यार? इसमें तो धान वान लगाना चाहिए, गेहूं वहूं लगाना चाहिए, लेकिन ये सब फसल को काट के बेकार कर दिए यार। और हाँ यार, मुझसे क्या मतलब, मैं तो करोड़ों छापता हूँ मुंबई में यार। अपुन का क्या कहना, जाता हूँ, पराठा मारता हूँ, 1 घंटे का 500 लेता हूँ, 5000 लेता हूँ, 2000 लेता हूँ, कस्टमर ज्यादा रहते हैं तो 10-10 हजार ले। अपुन को क्या, अपुन की लाइफ स्टाइल तो एकदम हीरो जैसी है, हीरो जैसी। अपुन को क्या, अभी देखता हूँ कोई गाँव वाला मिलता है कि नहीं। चलो आगे चलते हैं, फिर देखते हैं। ये तो देखो साला कितना गड्ढी गुड्ढा हो गया है गांव में यार। इससे अच्छा तो मुंबई ही था, मैं मुंबई में ऐशो आराम करता था, पैसा कमाता था यार। अरे यार, इतनी दूर गांव में आ गए यार, पूरा रोड चली आए, बताओ कोई एक आदमी नहीं दिखाई दे रहा है साला। अब तक तो मुंबई में होता तो जगह जगह पे आदमी मिलता, लगता है गांव में सोते हैं सब यार, कोई आदमी नहीं दिख रहा है यार। हाँ, हाँ, दिखा, दिखा, एक देहाती गंवार है, उससे पूछता हूँ क्या हो गया गाँव में। अरे यार, आज बड़े दिन के बाद आए हैं खेत के, जी बियाड़ वाड़ देख ली। मेहर गोर मिलैया काली मगर छिनार ना मिले। लागत है यार, इधर कोई पचपौआ है नहीं। अब 1-2 मिनट रुकी, बैठी देखी यार, घरे कोई दुकनियो में नाहीं है, मेहरुआ के बैठाए आए हन। का बताई, रुको 2 मिनट देखी, भला आए न जाए यार बियाड़ में यहाँ कौनो लंग से। आज बादर है, पानी वानी गिरी लागत है का? ए मैन, ए आदमी। आए, मैन? अच्छा, तू वही है ना जो बचपन में हम लोग गोली खेलते थे और चड्डी पहन के तू हमारे साथ खेत खेत में टहलता था? हाँ, हम तो वही हुए, लेकिन तू के हो बे? अरे, तूने मुझे नहीं पहचाना? आज से 2 साल पहले मैं तुझसे कहा था, "चल मेरे साथ मुंबई, आप लोगों की जिंदगी बदल जाएगी।" हमारी देखो जिंदगी बदल गई। देख, तू गांव में ऐसे का ऐसा ही रह गया। मेरे से सलमान खान मिलने आते थे मुंबई में, शाहरुख खान आते थे, अबे बड़े बड़े स्टार आते थे मुझसे मिलने, मेरे फैन हो गए। मैं इतना पैसा कमाता हूँ मुंबई में, 5-5 हजार डेली का कमा लेता हूँ। अबे साले, तू फटीचर का फटीचर ही रह गया। मैं तुझसे कितनी बार कहा था कि मुंबई चल, मुंबई चल, लेकिन तू नहीं गया, मेरी बात नहीं सुना। तू मार साले, तू ऐसे। और तेरी दुकान का क्या हुआ? अरे भैया, दुकान तो हम खोलेन, लेकिन तू हो के यार? अरे, तुम मुझको नहीं जानता? मैं तुम्हारा पड़ोसी हूँ, जो तुम्हारे बगल में रहता हूँ। अच्छा, तू ढोंढ़वा के लौंडा हो रे? हाँ, हाँ, राइट, राइट, तूने सही पकड़ा, लेकिन मैं अब वो ढोंढ़े का लड़का नहीं रह गया, मैं बहुत बड़ा आदमी बन गया। अबे, बे। तू कहाँ गे रहा बे इतने दिन से रे? अरे, मैं मुंबई में था यार, मैं तुझसे अभी भी बता रहा हूँ कि मैं मुंबई में था, 5000 डेली का कमाता हूँ। बड़ा रुपया छाप डारे रे तू तो। तू मेरे साथ अगर होता ना, तो तेरे को मैं लुल्लू मॉल से पैंट खरीदवा देता 5000 का, ये 10,000 का शर्ट है, ये सलमान खान का चश्मा मेरे को दिया गिफ्ट में, मिलने आया था मुझसे, ये सलमान खान की रुमाल भी है। और तेरी दुकान का क्या हुआ, अभी चलती है ना? अरे दुकान तो चलइत है यार, हम खेते में मेहरुआ के बैठाए आए रहन। अच्छा, तो चलो फिर हम थोड़ा टहल घूम के आते हैं। तुम तो गरीब के गरीब ही रह गए, तुमसे बात करना ही बेकार है, गरीबों से मैं बात नहीं करता। तू रटो और अभी दुकान पे आना, मैं सामान लेंगे, ओके? जाओ, जाओ। सारी इतना अमीर कस के होइगा यार, कहीं सब दुकान पर तो चलो देखित है। अरे यार, गांव में भी आ गया, कोई दिखाई भी नहीं दे रहा गांव में, उसके अलावा कोई नहीं मिला मुझे यार। चलो देखते हैं, कोई तो होगा। अरे वो रहा उसका दुकान, दुकान भी मिल गया। अभी चलता हूँ, मिलता हूँ उससे। आ गई इसकी दुकान। ओए! अरे यार, तुम तो बहुत जल्दी आ गए खेत से, मेरे को आने में बहुत लेट लग गया। तुम किससे आए हो यार? अरे भैया, हम गरीब आदमी यार, गे रहन खेते बारे, हुए दौड़त कूदत फांदत चले आए हैं खेती बारी, और दुकानियो देखे के रहा है। और तुम भैया कहाँ बम्बई कमाए वाले आदमी यार, अब बम्बई में होती टैक्सी पकड़ लेती हो, चले जाती हो, पैदल इतनी दूर अइबे न करती हो। और हम भैया यही काम है रोज के, तो का करी यार। अरे यार, मुझको ये सबसे मतलब नहीं, छोड़ो, हटाओ यार, तुम किससे आए? पहले ये बताओ, मैं तुम्हारा पिछला पेमेंट कितना बाकी था, वो बताओ, मैं तुम्हारा पेमेंट कर दूँ आज पहले। अरे भैया, वो तुम्हार पिछला 250 रुपया रहा है, 250 दे दो हमका। अरे यार, 250 रुपया? अरे, तो बहुत छोटा रुपया यार। हम समझे थे कि 5-6 हजार रुपया होगा। अरे कोई बात नहीं, रुको, बहुत गर्मी लग रही है गाँव में यार। मैं इसको अभी जाके कपड़ा वपड़ा, बैग वैग रख के फिर आता हूँ, तुम्हारा पूरा पेमेंट देता हूँ, ओके? ठीक है, तुम रुको, मैं अभी 5 मिनट में आ रहा हूँ कपड़ा उतार के, ठीक है, आ रहा हूँ अभी। सार फेंक तक हुआ है बड़ी लंबी लंबी। आवे देखी थे 250 दे पावत है कि ना दे पावत है, आवे दियो। हाँ, लेवा गया मैं। और ये लो, 500 रुपया ये लो, अपना पैसा पूरा कर लो और मेरे को एक गोल्ड फ्लेक दे दो। Gold flake? Gold flake का होते भैया, तनी हमको बताओ यार, ये तो हमरे यहाँ नाई है। हमरे यहाँ भैया खाली खोखरी सिगरेट बिकात है, कहो तो दी या तो जाओ भैया। अरे यार, तुम्हारे पास गोल्ड फ्लेक नहीं है यार? मैं खुखरी पीता नहीं हूँ यार, ये गरीबों वाला सिगरेट है, मेरे को जमता नहीं है। मैं मुंबई में, अक्खा मुंबई में ना बड़ी बड़ी गोल्ड फ्लेक थी, गरम गोदाम थी, फलाना धमाका सिगरेट पीता था। चलो फिर ठीक है, खुखरी ही दे दो यार, जो नहीं मानेगा, लाओ। ठीक है भैया, दी थे सिगरेट। ये लो भैया सिगरेट। और बाकी पैसा भैया बचा का करी? हाँ, तुम बाकी पैसा एक काम करो, तुम जितना भी बचे अपना पैसा काट के बाकी रख लो, सारा का सारा रख लो। मुझे नहीं चाहिए यार, चिल्लर मैं रखता नहीं, मेरे में जेब में गिर जाता है यार। मुंबई में ऐसे मैं गरीबों को दे देता था, समझे, गरीब को और दे दिया। ठीक है, अब रख लो उसको, मैं चलता हूँ। अरे सार, हमका गरीब समझते का यार? चलो रहो 2-3 दिन बेटा गाँव में, तू ही एकदम गरीब है, जब फटीचर में घूमी हो, दिखाई लो अमीरपन आज। ए भैया, एक खुखरी दे। ठीक है भैया, दी थे। ये लो भैया। ठीक है, ये ले पैसा और रख ले पूरा पैसा, मेरे को नहीं चाहिए, बाद में ले जाऊंगा। इके सारे थी कतना पैसा है यार। चलो बेटा, 2 दिन रुको, ओके बाद तमाकू खा के बीड़ी पिए के तरस जइहो। आओ, 2 दिन के बाद आओ, तब तुमका देख ली हम। और हमका तू जतना देव सरो, वतने रखत चले जीबे, 500-500 के नोट। और भैया, का हाल है? ए, बढ़िया है दादा, और का हाल है? ठीक है। हाँ। तो का सिगरेट उगरेट दी, कै ठो रे दी? ना यार, सिगरेट ना लेके आज। तब का ले भैया, बताओ, जल्दी बताओ। एक काम करो, एक बन्ने बीड़ी दे दो। बीड़ी? हाँ भैया, बीड़ी दो ना। अरे यार, बीड़ी का करियो? अरे तुम बीड़ी दो और बाकी बात बाद में। बीड़ी दो। ले भैया, एक बंडल बीड़ी ले ले। 4 रुपये के ना भैया? हाँ भैया, 4 रुपये के। ठीक है, जाइत है। ला पैसवा भैया। अरे लिख लो, बाद में दे देबे, हाँ, पैसा इस समय घरे तनी छोड़ आन, पैसा घरे है, इस समय ना लाए, ठीक है? अच्छा, अच्छा। ठीक है भैया, लिख लो, हम जाइत है। ठीक भैया, जाओ लिखे लिखे। हम जानित रहे सार, तू बीड़ी न पीहो, तमाकू खइहो 4 दिन के बाद, और मांग मांग के। बहुत अमीरपन दिखावत ताव, जाओ। और भैया, का हाल है? हाँ भैया, का दी बताओ, सिगरेट दी कि बीड़ी दी? अरे यार, ये सब कुछ नहीं लेके, एक काम करो। हाँ। यहाँ बताइए। तो ऐसे बताओ ना यार। हियाँ, यहाँ यार, तनी थोड़ा काम है, आओ। तमाकू होई सुपर पावर? तमाकू सुपर पावर? हाँ। तो इका का करियो? तनी एक पैकेट लाओ यार, तुम मजबूरी नहीं समझते यार आदमी के। लाओ। लो, सुपर पावर लो। और एक काम करो, इके उधारी में तुम लिख लो। अरे यार, उ कल्हो वाला पैसवा नहीं लाए हो। एक काम करो, सब उधार में लिख लो, है? तुमका हम ये बम्बई जैते खन पेटीएम कर देबे पूरा पैसा, ठीक है? पेटीएम कर देंगे यार, टेंशन क्यों ले रहे हो तुम, ठीक है? ठीक है, जाओ। उधारी में लिख लेना, उधारी में, ठीक। ठीक, ठीक। हम जानित है दोस्तों, तमाकू खा के रह जइहो। अब बम्बई जइहो तो किरावा न रही, तू मोबाइल हमहिन से बेच के जइहो बम्बई। और भैया, का हाल है? बता भैया, का दी हो? अरे यार, थोड़ा काम रहे पैसा के यार। हाँ, तो हमार रुपया देव ना, जो दिन सौदा लेके रहा उधार यार। अरे, ओका हम पेटीएम कर देबो भैया, बम्बई जइबो। तनी पैसा काम है, बम्बई जाइथे अर्जेंट यार। यार, पैसा तो ना है यार हमरे थी। एक काम करो, ई लो, बम्बई में 20,000 के मोबाइल लिहा रहा भैया, हैं? अच्छा। तुम एक काम करो कि 2000 रुपया दे दो, बहुत अर्जेंटी काम है। अरे यार, 2000 न होई पाई यार। तो भैया, कत्ता दे हो? यार, 100-200 रुपया दे देबे, ज्यादा न दे पाई। अरे यार भैया, यार बहुत कम है, कुछ करो यार, बहुत अर्जेंट है, बम्बई जाके दे यार मालिक को। तो कै रुपया दे दी भैया, हम तो बताए दी, तू 2000 बताओ। मांगा है, 2000 दे दो यार भैया। ना, अत्ता न दे पाई भैया। तब कत्ता दे भैया? 100-200 बतावा है तो दे देबो, बता। तो 100-200 में ना हो पाई यार भैया, कुछ बढ़ा ले यार, कुछ बढ़ा दे तो। 500 ले लो, इससे ज्यादा ना हो पाई। अरे यार मालिक, तुरंत दुकान पर सौदा ली थे, हमारे कही थे यार, कुछ बढ़ा दे यार। चलो, 1000 ले लो, अब इससे ज्यादा न करवाई लो, या तो ले जाओ, पकड़ो। अच्छा चलो ठीक है, फिर 1000 दे दो यार, दे दो, दे दो, लाओ 1000 लाओ। ठीक है, दीत है, रुको। ई लो, 1000 रुपया है, ले जाओ। ठीक है भैया, बहुत बहुत आपके शुक्रिया, बहुत बढ़िया। हम जानित रहे सरऊ तुम मोबाइल वोबाइल बेच के जइहो। देखे भैया, बेच दीन। ई जतने दिल्ली बम्बई वाले हैं, सब ऐसे ही हैं, मार फिजा बनाए के, हियाँ पट्टी बंधिहैं, हियाँ बंधिहैं, मार बटन वटन मार झार के अइहैं। ओके बाद 2 दिन रुक जाए, गुटखा, पानी, बीड़ी, तमाकू खातिर तरस जइहैं। जे, "ए भैया, एक खुराक दे दो, ए भैया, एक बीड़ी दे दो।" यही भौकाल रही। अगर 4 दिन रुक जइती तो सरऊ अपन घरो बेच के चले जइती। 2 दिन रुके हैं, मोबाइल अत्ती गजब बेच के चले गए। 25,000 के मोबाइल है, 1000 रुपया में ले लिया, हमार कौन घाटा यार। हम बढ़िया दिन में दुकान पर रहते, खेते बारे चले जाते, मेहरुआ के बैठा जाते, आराम से कमाई थे। वो फैशन मार के मार रही हैं अड़बी तड़बी झार के, ई लाओ सिगरेट, ऊ लाओ सिगरेट। आज बीड़ी खातिर तरस गए बेटा। देखियो भैया, अगर तुमहू लोग अगर बम्बई केरला से आवत हो तो गाँव वाली भाषा बोले, अबे तबे अड़बी तड़बी ना झारे हो। हम लोग भैया गाँव वाले होए, खेती किसानी करे वाले। और देखो ई पेल गए हैं और तुमहू पेल दीन जइहो भैया, अगर गाँव में अगर न बतुइहो, अबे तबे आले साले करियो तो ऐसे होई भैया। चलिए भैया, हम कई बढ़िया वीडियो में मिलते हैं और ये वीडियो बम्बई केरला वालों को जरूर भेजे भैया।